अरे यार, जो बगिया बेचत बा यार। चलते वो बगिया ले लीन जाए, पैसा अरे यार, गा रहे बहुत पैसा मांगत बा यार। अरे काका, चला बात कीन जाए ओसे यार। चला, तू कहा था, देख लीन जाए, चला। देखे, हाँ? नाहीं है, चला के ओसे पूछ लीन जाए। चला, चली। चला, सारे किनारे बेनिफिट मिल जाए यार, पैसा हो जाए। हाँ। बेरोजगार बैठे हैं। और का? जय राम जी की। ये बताओ भैया, जौन घेर्राऊ बगिया अपन बेचत है, हाँ, हाँ, हाँ। उनका घरा देखे यहाँ का? हाँ, चला दिखाई। चला भाई, दिखाई चला भाई, दिखा देते यार। उन्हें एक बगिया यार खरीदवइया है। अच्छा, अच्छा। बगिया ठीक है जाने। हाँ। पेड़वा सही है, हाँ? चला भाई, दिखाई दिया। चला भैया। वह यार पेड़वा उनका खरीदवइया है, सुने जौन है बेचत है। बेचत है। हाँ, हाँ। 10 लाख मांगत है। 10 लाख रुपये मांगत है यार। अच्छा। का भैया घेर्राऊ, का हाल है? जय राम भैया। जय राम, जय राम भैया, और बतावा। सुने यार, बगिया ये अपन बेचत है। हाँ भैया, बगिया बेचवइया बाटी। अच्छा। देख ले। पेड़वा ठीक है यार। ठीक है ठाक दिखात है काका। जमुनियो बेचबे? वैसे ठीक ठाक दाम मिल जाए तो निकाल देब, नाहीं तो। अच्छा, चला ठीक है भाई। बगिया बेटवा ठीक है भाई सबने। हाँ यार काका, बगिया ठीक बा। रेटवा से पूछा कितना मांगत है? कितना मांगत है? भैया, वैसे 10 लाख मिल जात तो ज्यादा सही रहा। काहे कि बेटवा के बियाह करे के है। अरे, 10 लाख रुपये लेबे इतने बागी के? अरे भैया, पेड़वा गिन ले, कई ठी बा, इहो देख ले। और केकर बियाहवा बा? अरे, यहीं बेटौना का है। अरे, 10 लाख रुपये इनके पीछे तू खर्च करबे? अरे भैया, अब आजकल देखते यहाँ डीजे, सिंहासन, हाँ। गहना। इनका यार, बहुत से यार, इनके पीछे 10 लाख रुपये फूकत है। तो हाँ, 10 लाख रुपया जान ले, डूब गया इनके पीछे। अरे भाई। 10 लाख रुपये भैया, कहो बतावे, 10 लाख रुपये लाए हैं? हैं? सही बात है। बताओ भैया, बताओ क्या गाँव वाले, ये 10 लाख रुपये की लाए हैं? अरे भैया, गैरेज के काम करत है। हाँ? गैरेज के काम करत है। बताओ बा। हाँ? अरे यार, सुना, इनके पीछे फूका जी। कहो भैया। जी बर्बाद करा, ठीक है? देखा, 10 लाख रुपया भाई भैया, पतोहिया आ जाता है, पतोहिया आ जाता है, 10 लाख रुपया लाए हो जाता है। एक मारा सोचत रहे। अरे यार, 10 लाख रुपया कुछ होता, वो इनके बियाहे में खर्च करिए। अब पूरी रुपया भाई तोहार डूब गया है, 10 लाख रुपया, जानता है? आज पतोहिया तोहार इनका छोड़ के भाग गया है, जो सूरत शकल है इनका। बताओ भाई, तू अपने जुगाड़ से तो ना आया है। नहीं भैया, ये तो नहीं हो सकता। ये बताओ, नशा वशा लेथन का है? नहीं भैया, अबे लड़का ठीक ठाक बाटे, नशा बूटी में कुछ नहीं बाटे। तब यार, इनका रखिए उखिए कैसे ही होई कि बा गांजा वांजा पिए सन का है? अरे नहीं, खान बड़ा लीचड़ है भैया। बचाया क्या? नहीं तो लड़की लाइफ खराब करत हो यार। नहीं भैया, मुंशी बताई भैया, खाए में थोड़ा लड़का लीचड़ बाटे, हैं? यह वजह से थोड़ा शरीर ये लेकिन भाई, एक तोका फ्री सलाह देत हई, 10 लाख रुपये तो हम बागी के ना दे पाऊ, लेकिन अगर जेके देऊ दे, जेके फंसाई लेबे तू, तो 10 लाख रुपये तोहार जान ले एकदम डूब जाए। अब भैया, आगे चल के देखा जाए का होए, आगे ना तो का एकदम सही बता, बेटो बतावा इनका। अरे अब ओका नसीब के देखे यार। पहले इनका शकल सूरत देख ले, तब भाई लड़की उड़की को देख ढंग करे, ना तो लड़की इनका छोड़ चली जाए, तो हाँ, 10 लाख रुपये। अब का की जाए भैया, एक रोटी खातिर मान ला, अब अपनो, अच्छा, ये बताओ, सहारा हो जाता है। कितनी उम्र है लड़कियों की? अरे, बहुत ज्यादा, ज्यादा 19 या 19.5 साल में यहाँ। ए भाई, 19 साल लागत है। ए, तो दिखाता है 35 साल के यार। ए भाई, देखा था गाल ओल बैठ के बाद चिचुक गवा एकदम, देखा था कच्चा उच्चा बैठ के बा इनका। कहाँ देखा था एकदम गाल फर्स्ट फर्स्ट क्लास निकला है इनका तो यहाँ पर। भैया खाए। तोहार गाल एकदम गुलाब जामुन यस बा। इनका एकदम खबड़ा है यस बा। असल भैया ऐसा है, खाए पिए में हम दबी त ना है। हाँ, अरे दबता ना, तोहरे लड़के दे हुए हैं। अब गैरेज की दुकान पे रहबे करा था, हैं? अब मेहनत करा था, भैया, साहब, खियावत ना कर दिया वाला यार। हमहू लागत बा। एकदम दिन भर काम करिए, संझा कहिए अपन सोई तू हमार बात छोड़ा, दू जने और खड़ा है, इनसे पूछ ले, 10 लाख रुपये इनके पीछे तू खर्च करता है, वाजिब है कि नहीं? भैया बतावत जा। ना, वाजिब तो ना है भाई, याने। बतावा इनका। बस सुने, का हम ऐसे कहा था ही? नहीं, सही है भैया, ट्रैक्टर वैक्टर की दुकान पे ना जाते ने। नहीं, वैसे गैरेज की दुकान पे हम खुदो कर जाए के इनका नहीं, जौने हिसाब से दुकान है, लागत बा कि इनका बड़ी दिक्कत बा। ई बतावा, लड़किया वाले इनका देखे हैं? हाँ, हाँ, लड़की अरे, सारे का देख के पसंद करे ने यार इनका। इहे तो काका उहे मौके पे बैठ के डूब गए भाई, जा, हम समेत भाई 10 लाख रुपये दे, चला चली भाई, चला। गई तो हाथ दे, 10 लाख रुपये डूब गए। मांगते रह गए। चला जा, जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम भैया। चला भाई।